अब हम कहूँ जाई? ओ ए भैया। हाँ, हाँ। तू ढकेलू क बेटवा है का? हाँ, तो का भा? यार, हम यार भुलात रहे रोडवे यार, भले तुम मिल गया, जान गए, हम जाए क्या है अब हमका ना। अच्छा। यार, अपने ही एक यार पूरा नक्शवा ही चेंज होइ गया। 4 साल में एक दिन अउबे त का चेंज न जनाए तो का ओइसन जनाए? अरे तो यार, शहर से जौन आदमी एक ही दिन आए 4 साल में, रोज रोज पहुँचे ही रहे। रोज रोज ना, बीच में 6-6 महीने पे आवा, 2-2 महीने पे आवा यार। अच्छा, ई बतावा। हाँ। ई नक्शवा चेंज करा में यार पैसो दे के पड़ा होए? पगला या का तू एकदम? पागल ना यही यार, उहे बताए द भा, नहीं घर पहुँची भा, पता लाग हमरे घर वाले ना देहे हुए तो। तो यार घरो चेंज होइ गया है, जाके देखा। कहो। और का? तब तो यार हमका जाब जरूरी है, हम भुला ना जाई घर यार आप। चल लिया चली कहा तो। नहीं यार, वही बरगदो के पेड़वा कहीं जाए क्या, चला जाबे ना। तो जानता तो का हुआ कहा था? वैसे यार, अब अपने मिट्टी में खुशबू नहीं रह गई है। मिट्टी ना, टट्टी उठाए ला यार, सूंघता है। अरे यार। ए। अच्छा, चलता है फिर यार। यार, परदेस से यार, कुछ खवा पिए दे, चला यार। जेबी में भाई एको रुपया है ना, सब जान ला दवाई सुंघाए के लूट लेहन। ई कहा बैगी, ये कस के बांधे रहे, ये बच गई बस। भले बा तोका ना लूटन, बचा है बहुत, सही करे यार, जा। और हो? ठीक है। कहो, एमन सिसवे ना आए बा? अरे यार, मिस्टर इंडिया के शीशे थे, मैं दिखाए, सिर्फ हमारे दिखा दुआ सु। पगला ना का तू एकदम? का बा? कौन मिस्टर इंडिया है, ओइसने अब? फोड़ दे शीशा मारे तू। कौन शीशा है? मन हइये ना, फोरा भइये। ये हमारे नहीं दिखात, बस पहले पैसे निकाल, कहे थे शीशा फोड़े हमारे। पैसा निकाल, कहा थे जल्दी। ना निकारब। पैसा दे देना है तो हम मरबो करब बहुत, पैसे निकाल पहले। 20 रुपया है बस यार। चला, बीसे बहुत है। एकर ना दोस्त लाए रहे बाहर से, फोड़ डाया। बहुत बेकार है, पैसो ले ला, हम शीशा नारन बहाउ दे। फोड़ दे तो का करी ओका अब हम? तू ये कह के लूटिन लेबे, हमका लागत है। बहुत ढेर धरे बा, कमा के लूटब। कहाँ घूमत आ तू? कुछ ना, वहीं घरे दुकानी जात रहे है। चाय वाय पिए यार। और हाँ, सूरज जात रहन यार, 4 साल बाद आया है, घरो भूल गया है, रस्तवे जावी ने। घरे भूल गए? हाँ, कौनी कहीं जाई, एका भूल गया। हाँ। वहीं फंसाओ, चला कुछ खावा जाए फिर ना। कहत रहन भाई, हमका कुछ सुंघाए के कान की छोड़ लीस, बैग सैग, पैसा वैसा सब एक ही बैग टांगे यहाँ हुए बस। कुछ ना, बहुत झूठ बोलत हो। पता नहीं यार, हम और जाने भाई। कहाँ है? हमहू जात रहे दुकान पे। अरे दुकान पे जात रहे तो मिल रहे नहीं। अच्छा, का करे दुकान पे जात रहे? चाय पिए। चाय पिए थे तू यार? का करी यार, सबेरे सबेरे एकदम मन कहा था यार। अरे 15 अगस्त आ जाए, स्कूल में लड्डू उड्डू खा जावा। के बोलाए ना बा यार हमका। अरे भंडारा थोड़ी है तो ओका बोलाई है। तो का हुआ यार, एकदम काहे के रहन यार, ना एको गदेला कहें, ना गुरुए जी बोलाएन, इतना गुरु जी यहाँ यार, तबो चीन्हत है यार हमका। कबो स्कूल जाबो करथे? वह पेपर दे जात है बस। एका सब बताओ जरूरी रहत, चल बा वहीं ने। कहाँ के है? दुइये जने तो वही। हियाँ दुइये जने ही ना। तो दुइ जने है और के हबे? और सब जोन जात हाँ सुनिए ना। उनसे सब मतलबे ना आया है। चला ठीक है। तू चलता कौन स्कूले में? चलबे तू? हाँ, हम न जाबे यार। तब फिर काहे पूछत है? अब हैं बढ़िया ही घरे मनाउब हम। चला ठीक है, मनाया तू भाई। हाँ, बताओ। हाँ, तू का कहत है? पढ़ाई छोड़ दीन, कौन स्कूल में जाई? कौन हमारे स्कूल हम खुदे ना जानित। अच्छा, ई कहत ही? हाँ। लेकिन यार, पहले चिरइयो हगत रही एकदम कोलगेट ने। अरे भाई, पहले के जमाना दूसर रहा है। मतलब जमाना के हिसाब से हगत रही हैं? और का? अब तो है, देख ले, ऐसने जो जरियत है। अच्छा, चला, सब बात छोड़ा, अब जाते ही घरे यार हम। का करे? अरे, का करब घरे जाए के यार? अरे, जाबे दुकान में चाय पीबे कहे, अब कहा था घरे जाते ही। चाय पी के लौट ही आए हम, कहत ही। लौट ही आया है? हाँ। जा फिर भाई। आ तू इहाँ का करे बैठा रहा हवे ताई? ए, इनके तलवा टूट है, जानता है? हाँ। इहे लखा तो एक के तोड़िस यार। पता ना बा। हम सोचे कि यार कौनो न, वो निशानी है, कुल छूट हो यार, कुछ छूटे ना इन्हें। हमहू ना जानित भाई, आप हेरा बैठ के, हम जात ही। चला देखी घरे में अंदरो का का है। हम ना जाब भाई, नाम लागी हमारे। फेमस तो होई जाबे, नाम ता लागी। तो का, अब हम जात ही भाई। जा।